हमरे सुने में आवा है कि एक ठो मिसाइल कौनो गलती से छूट के जाके पाकिस्तान में गिरा है। तो जब गलतिये से छूटे रहा तो परमाणु मिसाइल छोड़ दे रहा, यही गलती से मामला खतम होइ जात सारा। अब गलती से बना रहा, गलती से खतम होइ जात, जौन हो तौन देखा जात। अरे नहीं योगी जी, यह में नाहीं है भाई। अब ऐसा है कि अंतर्राष्ट्रीय कम्युनिटी में बड़ा बदनामी होइ जाई। वो जो मिसाइल गवा है पाकिस्तान, वो गलती से, असल में का है कि एक राजपूत रेजिमेंट में नवा नवा लड़का रिक्रूटमेंट होकर आ गया रहा, तो थोड़ा सा सनपतिहा टाइप का लड़का रहा है। वो गई कश्मीर वाला फाइल जौन पिक्चर आया है, इसी को देख लिया और देखे के बाद में वो थोड़ा सनपात गया और सनपात के आया, मिसाइल छोड़ दिया वो। अब वो मिसाइल, सुपरसोनिक मिसाइल जाके सीधा पाकिस्तान में गिरा, 300 किलोमीटर अंदर। वो तो कहो कौनो मेर मने बात को संभाल गए, नहीं तो मामला हो जात। तो तकदीर मनाओ कि वो परमाणु मिसाइल के चाबी ओकरे पास नहीं रही, नहीं तो पूरा पाकिस्तान ही समाप्त हो गया रहा है। ठीक है, खैर ऐसी बात अशोभनीय है, ये हो नहीं चाहिए, दोबारा एकर पुनरावृत्ति ना होए, यह लिए जौन है हमें जाए के परी हुआँ, थोड़ा सा मतलब समझ बूझ क्लियर करे के है। और आप जौन है शपथ ग्रहण वाला कार्यक्रम आपन संपन्न करो प्रेम से और उत्तर प्रदेश का संभालो, ठीक है, और बाकी चीजें हम संभाल जो हमें। अरे योगी जी, ये तो स्वामी प्रसाद गत लागत हैं। देखो टिका तो, देखो ये कपड़ा वपड़ा उतारे कहाँ जात है वो? बुलाओ इन्हें, बुलाओ, बुलाओ, बुलाओ यार, बुलाओ इन्हें। हाँ, स्वामी प्रसाद हुए। ए स्वामी, स्वामी, अरे इधर आओ, इधर आओ, यार आओ, कहाँ जात हो तू ये कपड़ा वपड़ा उतारे? यार आओ, यार, यार। कहाँ हो स्वामी, तू कपड़ा वपड़ा उतारे कहाँ घूमत हो ये नंग धड़ंग? कहाँ रहे हो? जैसे कहा के मतलब ई है कि कपड़ा वपड़ा जानबूझ के उतार के घूमत हो कि कुछ मामला हो गया तोरे साथे? कपड़ा का क्यों, पहले तो ई बताओ। भाई भैया, हमार बहुत बुरा दिन आइ गए है। का बताई जाई, अब बोल दिहन जौन हमरे मन में आ, गलती किहन हम, बहुत बड़ी गलती किहन। गए रहन नहीं बबुआ के लगे, नेताजी के लगे, वह पता नहीं काहे खौरियान रहे, वह जौन स्टेडियम जोगी जी जात हैं शपथ लिए, वही स्टेडियम के बात का लइके वह कुछ खौरियान रहे, हमें बहुत मारिन है, बहुत मारिन है, तीन चार जने मिलके कपड़ा वपड़ा कुल हमार फाड़ डारिन है। अब फाड़ के उतार लीन कपड़वा कुल, यह कच्छवा बड़ी मुश्किल से, मने हम बहुत मिन्नत किहन, हाथ गोड़ जोड़े रहन, 3 घंटा वल्ला रहन उनके मोहरवा पर, यहाँ वही भुइयें मइहाँ, तब हमार चड्ढी दीन है, वह पहिर के हम जाइत अपने घरे। ना, जैसे कहने का मतलब ये है कि खाली कपड़वा उतारिन है और कुछ तो ना कीन तोरे साथे? और कुछ किए हुए तो बताओ, ओकरे लिए कानूनी प्रक्रिया है भाई, उसके लिए पुलिस है, प्रशासन है और तमाम सारे कानून हैं। अगर कुछ गलत कीन हुए तोरे साथे तो वह बताओ। हाँ, बिल्कुल सही बात है। जैसे कुछ अगर उल्टा पलटा कीन हुए तो बोल देवे लागे स्वामी जी। अब वो मन मा बात रखे कौनो फायदा है नहीं। नहीं, नहीं, तो जैसे जौन करे के होई तौन कइ लीन होई। अब कुछ इनका घिस पीट थोड़ा गए है, जाए जो आराम से जाए, कपड़ा लत्ता पहिर के तब आवे प्रेम से। अब का कानूनी प्रक्रिया करबो, अपने आ रहे तो ये छटक के भागत रहे, अनाप शनाप बोलत रहे। तब जब जैसी करनी वैसी भरनी। अब इन्हें कुछ दिन झेल झंख लिए दियो, जब इनके ऊपरी हिस्सा में बराबर समझ आ जाई तब अइहैं दोबारा, तब इनसे बातचीत करा जाई। अबहीं जाए दियो। अब मारक बदिया भैया, हम कुछ देर तक तो हमरे होश ही नाहीं रहा, पता नाहीं काव काव कीन हुए हमरे साथे, का कुल हम नाहीं जानित है। लेकिन हमार कहब यह है कि जैसे गलती मनई से हुआ था, हमहू से थोड़ बहुत होइ गए है। अब हमार कौनो रास्ता निकाल दियो तोहरे लोग, आखिर कहाँ जाई हम, कौने रास्ता जाई, कुछ हमें सूझत नाहीं है दाहिन बाँव। नहीं, नहीं स्वामी, ऐसा है कि तुम्हारे अंदर बहुत कला है, बहुत ज्यादा गुण है तुम्हारे अंदर। तू तो एक तो मौसम विज्ञानी हो, मौसम के तुम्हें पूरी परख है। दूसरा चीज, मनई से नेउर बन जात हो खट देनी। तो ई कुल जौन कला तोहरे अंदर है, एकर भरपूर उपयोग करो, समझो नाई? और अबहीं से माफी वाफी मांगे लगबो तो मामला हो जाए खराब, तोहार नाव गंधाई जाए स्वामी। और ई जौन है, जैसे जब जानत हो कि वह लोग दूसरे टेस्ट के मनई हैं, वह लोग के टेस्ट थोड़ा सा दूसरी लाइन का है, तो उनके लगे अकेल ना जावा करो। चार छह 10 मनई लइके तब जावा करो, जौने तोहार तो कम से कम रखवारी कइलिए, तोहरे जौन देहिया है, वो अमानत है, ओकर रखवारी करे भाई। अरे भाड़ में गए कला, हमरे कौनो कला छला नाहीं है। अब कौनो मौसम फौसम हम कुछ नाहीं जानित वानित। और नेउर तो दूर के बात है, मनई हम नाहीं हन सोझे। हमें कौनो मेर बचाइ लो तोहरे सब। अब होइ गए दादा, ई जौन उनसे हमरे साथे हुए रहा तौन होइ गए। जतना अत्याचार हम किहन, ओकर फल हम खूब नीक के पाइ गएन। अब हमें कहूँ, अरे, एमएलसी एफएमएलसी बनाए दियो, कहूँ जाई हम, आखिर हमहूँ जी खाई। ना, ना, यह संबंध में आप हमसे बात करो, ठीक है? काहे से कि उत्तर प्रदेश राज्य के कमान अब हमरे हाथ में है, तो हमसे बात करो ना। अबहीं तू जाओ, समझो? और जब हम सत्यार होब, शपथ वपथ लइके खाली होइ जाब, तब आयो हमरे लगे, तब तुमसे बात करब हम। जानो, अबहीं कौनो बात होइ ना पाई, साफ सुथरी बात तुम्हें बताई थे। अब अबहीं तू पूरा भोग्यो नाई, 3-4 साल कम से कम, जब खूब नीक कर एड़ी रगड़ लिहो एड़ी तू, जब साफ होइ जाई तोहरे अंदर के जतना अवगुण भरा है तोहरे अंदर, तब आयो, तब तुमसे प्रेम से बात करब, समझो? अबहीं कुछ होइ ना पाई तोहार। अरे, तब 3-4 साल हम जिंदा तो रही, हमें तो लगता ही नाहीं कि हम 3-4 साल झेल पाइबे मेहरमा।